कहूँ जा रहे हो का? अरे हाँ, थोड़ा सा बगल में काम रहा है। टाइम लगी? हाँ, थोड़ी देर लागी। अब वहीं आ रहे हैं, तुम बर्तन जब तक धो। जाओ तुम आराम से, हमका पैसा दे दो आज वाले। लो। हाँ, दे दो कुछ बढ़ा के। बढ़ा के काहे दे दी? जब डेली 50 रुपया के बात भई रही कि 50 रुपया रोज डेली देवे तुमका काम करे के ही है। अरे 10 रुपया और बढ़ा के लाते। लो 10 रुपया। हम जा रहे हैं, या नहीं कि पैसा पा गए तो अपन मनमानी करे। कायदे से पूरा घर का काम कर डारे हो। अरे तुम परेशान ना हो, के बाद बर्तन धोए के बाद पोछा लगा देबे, झाड़ू लगा दे। तुम जब लौट के आइयो तो पूरा तुमका काम मिली। हाँ ठीक है, फिर बाद में तुम ही मौका देत हो कहे वाला। मजबूरी में हमका हाथ उठावे का पड़त है। जाओ, हम अंदर दरवाजा बंद कर ले। ठिठुरी रही है, स्वेटर नहीं पहन सकत है। हाँ राकेश, बताओ, उतने समय का है, कहत रहे यार, पूरी बात नहीं हो पाई। 31 तारीख वाली पार्टी कैंसिल हो गई। हाँ, मतलब तुम्हरे घर में पार्टी ना हो पाई। यार, सबसे हम ये बता दिए यार, राकेश यार, ये बताओ, काहे कैंसिल कर रहे हो अपने घर से? तो यार, तुम्हार मेहररुआ मना कर रही है, मान गए नहीं यार, सबसे, हम सब दोस्तन में यहाँ सबसे जो मेहरा टाइप के तुम ही हो यार। बताओ, अपनी मेहरिया के तरह डराती हो यार। वोका हड़को, इंटरफेयर करे के जरूरत नहीं, तो अपने काम मतलब से मतलब रखो। हमार पंचे के मेहरिया है यार, साला मजाल है, आँखी दिखा दे सब। हम तो पहले कही थे, हमरे घरे आ जाओ, यहाँ पर जो है, हमरे यहाँ कर लीजिए, तुमका नहीं, भाभी के सामने हम कबो पिया खावा नहीं, तुम्हें देखिए तो वो हो जाई। तो हम कहा, तुम पिया अपने घर में, अपने यहाँ रखो, व्यवस्था करो। अब तुमका यार हुआँ करवा दें, तो फिर अब सब सारी चीजें हो ही गई, बताओ, तो तुम कैंसिल कर रहे हो। पता नहीं मेहरिया से का है, तुम यार साल भर डरात, कम से कम एक दिन तो मर्दाई वाला काम कर लिया करो, हैं? तुमका तो लागत तुमसे गाँव कामो वाम करवावत हो तुम्हार मेहरिया, हाँ? काम नहीं करत? अरे हमका तो विश्वास नहीं हो रहा जब तक के तुम डरपोकना हो। तुमका दहशत में ले होई, हमरे मेहररुआ हमका ले गेर में सोचन, सुनो। तुमसे हम कहा, तुम जितना हम तुमका बताए, वैसे हिसाब से अपनी मेहरिया के रखो, तो लेकिन तुम हमारी बातों में ध्यान नहीं देती हो। हाँ, हमारी मेहरिया कहती रहे, ठंडी बहुत है, मैं बर्तन ना धो पाइबे, ये वो है, लेकिन हमने कहा, कुछ नहीं, धोना पड़ेगा तुमको। धोती ठंडे पानी रोज बर्तन धोती, पूरा घर का काम करिए। हम भैया जानो, हड़की दड़की रोज बनाए रहे, तुम्हें ये समझ लो। तुम यार शुरू से के मेहरिया को अपने खोपड़े में चढ़ाए हो, हैं? तो वो अब कहाँ कैसे, अब तुम्हारे वहाँ हाथ से निकल चुकी है तुम्हारा मेहरिया, समझो? हमार पंचे के मेहरिया है, हैं? हमेशा एक आँखी तिरछा रखे थे, सामने बैठी सुन नहीं है, हैं? ये नहीं चुरा के बात कर रहे हैं, लेकिन औरत हो भैया, औरत के तरीके रहियो। राकेश, नौकरानी रखे को तो हम आज रख दे, है ना? लेकिन हम नौकरानी नहीं रखी थी, इनके भाव बढ़ जाए हैं मेहरियो के, समझो? तो ठंडी में या गर्मी में चाहे हम एक बार पोछा लगवाई, लेकिन ठंडी में दुई बार हम कहे पोछा लगाओ, पोछा लगाओ, बर्तन तुरंत हो जाए, उसको खाए हमका धुलो, धुल के रखो। हमारे यार दोस्त देखा जाए, वहाँ आसपास सुनो ना, वहाँ बगल में खड़ी है दीवार के पास, अपन सुन नहीं का बतला रहे, का नहीं, दूर है, चलो वहाँ से आवाज नहीं। घर में बिल्कुल ऐसा लगे कोई है ही नहीं। यह कंडीशन है मेरे भाई, हैं? तो ये सारी चीजें यार बनावे के पड़ती हैं यार राकेश भैया, करवाओ तुम अपने घर में करवा ले, तुम हमारा देखियो, हमारा आतंक देख लो, अपने भाई का आतंक देख लो कैसे रहा। मेरे लाइन ते रही है, लेकिन मेरे भाई तुम्हारे साथ यार जो कुछ हो रहा है सही नहीं ना, इका तुम लेके खिलाफ लड़ो, साहस करो भाई, मर्दाई लाओ थोड़ा अंदर। आस पास पड़ोस यार दोस्तन का सबन का बता दीन यार, उनके फलाने राकेश की यहाँ पार्टी है, अब तो हैप्पी न्यू ईयर वाली। हाँ, यहाँ आके बात करियो, घर आ रहो का? ऐसा करो, अबे थोड़ी देर बाद ही आओ। हाँ, अबे खाना खा के यार हम वह पौड़े हैं ना, तो वही तुम्हारी भौजी पाए हैं दाबी रही। हाँ, डेली पाए आधा घंटा दबती हैं शाम सुबेरे। जब भी हम खाना खाबे, खाना खा के बाद आराम करी थे, तो ओके बाद पाए दबती हैं। वह पाए दाब रही, तो अभी थोड़ी देर बाद तुम आयो फिर। चलो अच्छा ठीक है बहन, थोड़ी देर बाद तुमका हम फोन करी थे, ठीक है? आयो ना, अब हम फोन करी तुमका। सारा आ ना जाए यार, जल्दी तो बर्तन मांज डारी, कहूँ आ जाए तो बवाल हुई जाए। प्लान कैंसिल कर दी का यो? प्लान कैंसिल कर दी यार, सब अपने ही माथे चला जाए। चला पैसा नहीं। हमका लागत रहा है हम ही अपनी मेहरिया से परेशान है, यहो सारा मेहरिया तो अपने परेशान है का? हैं? हमका लागत दुनिया के हर मेहरिया एक टाइप के होती का भैया?